बाबा, ओ बाबा, बाबा हो, बाहर निकरो। का बात भैया, कौन समस्या है? तनिक सामान काम रहे बाबा, मिल सकत है का? हमार तो घर है भैया, तुमका कुछ मिलना ही है? बाबा, हमार मोटरसाइकिल है ही नहीं, तनी अपन साइकिलिया दे देते, काम रहे थोड़ा। दे दी भैया, साइकिल कुछ खराब है। बात ना है, दे दो बाबा, हम बनवाई लेबे। गरीब प्रसादवा, साइकिल बिगड़ी नाहीं है, हम का बताई दी उसे? हम का बताई दी, लाओ हवा सवा निकाल देंगे, और का? ऐसे लिहाए तो साइकिल के हवा निकलवाओ। लाओ और का, देखी। हाँ, हाँ, हाँ। ले भैया, ले आए साइकिल, ले जाओ। है तो बाबा, मोटरसाइकिल हमारा आए गया, तुम्हारा साइकिल है खराब, तो वह से हम चले जाब गाड़ी से। ले, साइकिलिया हवा सब निकलवाई दियो, कोनो काम न धाम, और साइकिलियो नहीं लेगा। तो हमरे का है ऐठो, तो तुमने नहीं जाओ का के लिए? मांगिन तो तुम्हें से रहा है। तुमने मांगी ना, तुम हवा काहे निकाल दियो? तो हवा का हम तुमका अक्किल बताओ, हरा की हवा निकाले रहा है। हमरे पर आए बर्रा था, खड़िया हो इसी। ले, कहाँ जाई थे, कोई सामान मांगे तो कोई दियो ना। ठीक है, जाओ, जाओ, खुद जाओ। जाओ, तुम नीक करत हो ना। अरे गरीब प्रसाद भैया, तनी एक छोट काम बनाई देतिउ। अरे चले जाओ यार, तुम्हारा सबके रोज छोट छोट काम रहत है, दिमाग खराब करे आई जात। अरे गाँव के तुम सब कोई बड़े आदमी भैया, तुमसे न कहिबे तो किसे कहिबे बताओ? अरे यार, तुम सब खोपड़ी गिरवाओ। अच्छा बताओ, का बात है? भैया तनी एक ठो खटिया दे दो। अरे खटिया यार, कहाँ से दे देबे यार, यक्के ठो खटिया है हमरे थी, तुम यार खटिया मांग ली हो। अरे भैया, हाथ जोड़ी से तुम्हार दे गया है तो छोट छोट लड़का है तो नाम लिया है तुम्हार। अरे छोट छोट लड़का है तुम्हार नाम लिया है, सब बढ़िया बात है, लेकिन समस्या ई बात की है कि हम हमरे बाप पहुड़बे कहाँ? गाँव में तो तुम्हारा बहुत नाम है, बहुत दूर दूर तक तुम मशहूर हो, तुम एक खटिया न दे पे यार, जाओ यार, बदनामी करो तो अपन। अरे यह बात है भैया, तो लेओ, लई जाओ खटिया यार, सब अपने घर है, अपने घर समझो यार। क्या भैया, लई जाओ यार। मैं कहाँ बैठे रे? खटिया का हुई? अरे यार बाबूजी, एक गरीब आदमी आवा रहा है, तो लेकर बहुत चिरौरी करत रहे, कहत रहे तुम्हारा बाप बहुत बड़े आदमी है, एक खटिया न दे गई हो, तो हम अपन खटिया दे। तो हम अपन काहे पहुँचबे? तुहिन तो कहत रहो कि गरीबन के मदद करे के चाहिए, तो हम मदद कई दी है। बहाना ना मार पा रहा, मदद करे के चाहिए तुमका। हाँ, हाँ, सुबेरे काहे बहाना मारे रहो, तो अपने नुकसान कराए रहो। हम जनतो तो ना है कि कौन में कौनो चीज पर बहाना, खटिया पर कौन बहाना मार दी। हमार खटिया टूटही है, हमार खटिया चुर्र चुर्र बोलत है, हमरे खटिया पे कोई सोए न पाई, हमरे खटिया में खटगरवा है। चलो ठीक है, अब कोई यही मांगे तो बतइबे का। अच्छा, हम जैसे बाजार के हैं और सौदा ले, और दिन तुम बहाना कोनो मार दियो, कोई मांगे ही तो। ठीक, ठीक बाबू, जाओ। आज फिर आवत है, इनके छप्पन बहाना मरबे। अरे भैया, तनिक एक काम रहे। रोज रोज काम बताए के हमार नुकसान कराए के चले जात हो। आज कौन काम है, बताओ तनी, बताओ। तनी दे देते अपन, हमार बाल्टी कुआं में गिरी गए है। जान थो का भा है, हमार बाल्टी टूट गए है, हमरे बाल्टी में खटकिरवा होई गए हैं, हमार बाल्टी चुर्र चुर्र करत है, हमरे बाल्टी पहुड़ न पई हो। जाओ, बाल्टी हमार खराब है। लागत है पगलियाए गए, इससे बोले फायदा ना है, लौट गए। अरे, कुछ आवा तो ना कोई मांगे वांगे? अरे, आज आए रहे, हाँ। लेकिन हम बहाना मार दिया आज, हाँ। लौट गए। कौन बहाना मारे रहो? अरे, वह जौन बहाना बताए रहो, हाँ, हाँ। वह बहाना बाल्टी मांगे आए रहे, अच्छा। तो हम बताए थे, हमार बाल्टी टूटी है, हाँ। हमार बाल्टी चुर्र चुर्र करत है, हाँ। हमरे बाल्टी में खटकिरवा होई गए हैं, हमरे बाल्टी पर पहुड़ न पई हो। ठीक है, बहाना है, यू लड़का पगलियाए गवा है। यू मतलब पगलिया, बहुत पगलिया गवा है। यू बाल्टी में कहूँ खटकिरवा परत है? बाल्टी बहाना दोसर होत है भैया, यू बहाना नाय होत है। कौन बहाना होत है बाल्टी के, तो बताओ हमका तनी कसिया। बाल्टी चुअत है, हमार बाल्टी के तरी कमजोर है, बाल्टी के कड़ा टूट गवा है, हमार बाल्टी कुआं में गिर जाई। अरे बाल्टी में छेद है बड़े बड़े, पेंदी में यहाँ, इधर पानी लगवा के दो मैं यहाँ। ठीक है, जाओ, कोई यही दो बहाना मारा बहुत। ले भैया, नेवता, संझा के अपने बाप का पठाई दियो, खाना खाए जी। हाँ, हाँ, इक्का पकड़ो तो बताई, बाप हमरे खाना खाए जइहैं। काहे भैया, बाप तुम्हार हमरे यहाँ खाना ना खाए सकत हैं? हमरे बाप के कड़ा कमजोर है, हमरे बाप के पेंदी में छेद है, हमार बाप खाना खाए जइहैं तो कुआं में गिर जइहैं, हमार बाप चुअत हैं, हमरे बाप के पेंदी में बड़े बड़े छेद हैं। कोई बात ना है, जब तुम्हार मने ना है तो कोई बात ना है। हम सोचित रहे कि हमार मदद कर देत हो तो है जे नेवता दे, खाना खाए जइहैं तो कोई बात नहीं। तो कोई तो नहीं आवा रहा है। अरे बाबूजी आए रहे। हाँ। तो ये फंस गया सीएम। नेवता दिया आए रहे। अच्छा। संझा खाना खाए के। अच्छा। तो उनका बताए दिया कि हमरे बाबूजी के पेंदी में छेद है, हमार बाबूजी चुअत हैं, हमरे बाबूजी के कड़ा कमजोर है, हमार बाबूजी गिर जइहैं, बस वो चले गए। अरे दादा, हम लड़का से बहुत परेशान हैं। हम कहूँ रोजी लाग गए रहा तो कहूँ खावा जा तो बहुत छुट्टी हुई हुआ। नमस्कार दोस्तों, अगर आपको वीडियो पसंद आया हो तो हमारे चैनल एंटरटेनमेंट विथ गोपाल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और कमेंट करें। और अगर दूसरा पार्ट इसका चाहते हैं तो कमेंट करें, वीडियो को शेयर करें। और अगर फेसबुक पे आप देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो करें। धन्यवाद।